और तो और उ कहत रहन, पहले हमका 20,000 दे दे, हम कहे, "यार, पहले बने उन्हें दे, तब तो ले।" का हो, जेहन से ना, तेहन से 20,000 रुपया। कहत रहन, "ओमा तोहरो कमीशन है भैया।" हमार कमीशन है ना, फालतू बकता ही ना करो, बता देता है। का हो गजोधर भाई, का हाल चाल है? मस्त है प्रधान, तोरे दुआ आशीर्वाद से। अच्छा, बहुत जल्दी ठेल रहा है घर राजू। अब का करी प्रधान, बैंक में पैसे आई बा, गरुआते रहन है। हाँ। हम कहे जितना जल्दी निकाल के बनवा ली तबे सही रहे। नहीं, सही किया गजोधर भाई, हम कहत ही। हाँ। एक काम करा राजू। हाँ, बतावा प्रधान। ई ना जल्दी जल्दी यार नेव भराई दे। हाँ। फोटो ये खींच के हम अगुआ भेज दी, जनब तोहार पैसो जौन रुका है, आई जाए जल्दी। होश से बोले प्रधान, पहले बता देत ही। का भा राजू, काहे गरमा गया गजोधर भाई बा? पहले हमार घर बन जाए, तबे फोटो खींचे देब। अरे राजू, हमहू कहत ही नैया उइया भराए दे, फोटोइया खींच के भेज देब अधिकारी के लगे, जांच हो जाए, पैसा जौन तोहार रुक गया है, आधा उहो आई जाए। एक बताई प्रधान, अपने घरे खूबे प्रधान, तबे हमार घर न बन जाए, प्लास्टर न हो जाए, पुट्टी न हो जाए, टाइल और पत्थर न लगे, तब तक फोटो न खींचे गए। अरे यार गजोधर भैया, जब तक फोटोइया न खींच के भेजब, तो कहाँ से जो ना पैसवा पास हो तोहार? हम अपने उतने में पैसे में अपन घर बनवा लेब, लेकिन फोटो न खींचे देब। और गृह प्रवेश हो जाए, तबे फोटो खींचे देब। अरे चला ठीक है भैया, तुहिन फोटो खींच के जो ना हमरे का भेज दे बस। हाँ। वो कहते गजोधर भैया। हाँ, बतावा। जौन ता कॉलोनिया है बा 1,20,000। हाँ। ओमस 20,000 हमका दे दे, हाँ। लुआठे जा प्रधान, समझा, 1 रुपयो में देब ना। अरे राजू, हमारा हिस्सा है 20,000, हमका ना देबे? कुछ ना मिले, समझा? देखा गजोधर, उ हमारा हिस्सा आता है, सब देते हैं, तुहूँ देख पड़े, बता देते हैं भाई, बेईमानी ना करा, उ हमारा हक है। लुआठे जा प्रधान, 1 रुपया ना देब, समझा? काहे कहो? हम ना देब, हमारा आई बा हमार कॉलोनी, हमार गर्ज निकरेंगे बाटे, अब होबे प्रधान। यार, तू तो बहुत बेईमान इंसान है यार, नाके चलते तो नामे कटाई देब अब हम। हाँ, कटा दे, कौन दिक्कत ना बा, हमार पैसो तो आएंगे बाटे। चला ठीक है गजोधर, रहे दे, अब की तोरे लड़के बच्चे क्यों कॉलोनी ना देब हम। हाँ, ना दे, जा, तो ओटवा ना मिले का, सोचा था ओटवा मिल जाए का? ठीक है गजोधर। साहेब, तोहका कही थे तेल भरवा ले, पैदल चले के पड़ता है। अरे तो यार, जब इतना कमाई हो तो ना तेल भरवाई, जब कमाई कम है, तेल ओल ना भरो के पैदल चला, आदमी देखे तो गाड़ी ले है, हाँ। हाँ, आदमी देखे, हाँ। इज्जत रह जाए। अरे इज्जत का, हम ही सेक्रेटरी, अच्छे अच्छे की इज्जत वही देखा रही कह दे थे। और बिरजू, का हाल है? जय राम प्रधान जी। जय राम। राजू, तोहरे घरे का रहे यार, भैया उठा है, का घर सिया के बैठा है? ना है यार, मूड खराब चलता है भाई बहन। कैसा का मूडवा खराब चलता है वो? कॉलोनिया दे दीन है राजू, जाके बिंदास घर बनवा यार। कॉलोनिया दे दे है भाई, जौन सड़ुआइनिया के बियाहवा पड़ गया है यार। अरे यार, कॉलोनी और सड़ुआइनी के बियाह से का मतलब है यार? हम एका तोका पता हो चाहिए ना कि मेहरारू के अगर बहिनी के बारात वारात आवत गया है तो फरमाइश पे फरमाइश, फरमाइश, फरमाइश चढ़ा देंगे। ई तो है बिरजू भाई, का बताई यार, हमहू परेशान रहत रही, त हम अपने मेहरारू खोजिया एक महीना नैहरे में छोड़ दीने, हम कहे अगर ठहर रही ले तो आऊ। अब जानता है, सड़ुआइनी के बियाह पर कहा कि यहाँ ओका 20,000 का लहंगा चाहिए हमरे बहिनी के। कहो, 20,000 के लहंगा? 20,000 से याद आयो, कहते हमारा हिस्सा रखे है कि नहीं? वह 20,000 बची बा, वही में मुड़वा खराब बा, वही में मेहरारू माँ काट के लहंगा दे दे हमरे बहिनी। अरे नहीं बिरजू भैया, देखा हमरे पैसा के अपने सड़ुआइनी के लहंगा ना खरीदा भाई, देखा हमारा पैसा है, हमारे दे दे आराम से, काहे कि जो ना सब देत चलावत है, जानता गाँव कितना जने कहन प्रधान हमका कॉलोनी चाहिए, हमका कॉलोनी चाहिए, पर केहू को ना दे कॉलोनी, सिर्फ तोहका देहे यही और गजोधर का दीन है, दुइये मनई कॉलोनी देहे यही अबकी। लेकिन यार प्रधान, हम तोहार कहावत करी थे यार हमेशा। हाँ राजू, कहा करते, अब ये तू बताओ, 20,000 ये हमार कमाई रहत, ये तू सब खा लेबा, कहाँ जाब हम? प्रधान भाई, हमार कौन मतलब? चला ठीक है प्रधान, ऐसा करे ना, तो हम 20,000 वो दे देब, तू हमका 40,000 उधार और दे दे। सड़ुआइनी के बियाह बटवा दे देब तोका हम। अरे यार, दे देबे, हियाँ देखा था, चप्पल खरीदे के पैसा ना है ना, अही तो गाँव प्रधान, पर जेबी में कहा एको रुपया होए तो ना है ना। अरे यार, जौन इतना हुलत आ, जौन त्याग ने कॉलोनिया ना आधा खाए गया वो। अरे यार, का हुलत है, तू बताया, उनके सबके यार दरअसल जानता है, क्यों आधार कार्ड नहीं मिलत रहन, क्यों अंगूठे नहीं लागत रहन, यही से ना आए, और कॉलोनिया सबके आए रही ही। हमका जिन बतावा, जौन एकवा कॉलोनिया आवत है, 2.5 लाख वाली, ओका सब हजम कर गया, ओकर के पता न लाग। अरे नाही यार बिरजू भाई यार, तू अच्छा सब बात छोड़ा, 20,000 रखे रहा, कल संझा का ले जाए। एक चीज हाँ बिरजू भाई, यार जानता है, हमरे लगे फोन आ रहन आज, जौन कॉलोनी चेक करे वाले अधिकारी होते हैं, वो आवत हैं, हमरे बारे में सब ठीक ठाक बताया, एकदम एक नंबर का है। ठीक है, एक नंबर बता देब यार, कह देब कि प्रधान जी, जौन 2.5 लाख वाला रहन, ओका खाए के ओका कहूँ ना देन, ये 1,20,000 वाला दे हमको। अरे नाही यार बिरजू भाई, ऐसे करे, चला हमका 10,000 दे, 10,000 तू रख ले ना। हाँ, लेकिन भाई हमका उधार दे दे यार, सड़ुआइन बियाह एक बात किया यार भाई। चला ठीक है। गाँव प्रधान है, इतना तो कह नहीं सकता है यार। अरे तो गाँव प्रधान है, यस ना हो, तू जौन आटे पूरे गाँव खर्चे उठाई हम। हमार उठावा, गाँव के हम ना ठेका लेने। यार, तोहार उठाए के बात हो तो उठा ली, तोरे सड़ुआइनी के बात आटे यार, कहाँ से हम उठाई बताओ? ओए गाँव प्रधान से बात करा, तोरे सड़ुआइनी का पता जौन पहुँच होबे करे। अरे, वो बहुत बेकार प्रधान है यार। असल में ना, तू देहे रहबा ना, तब की तोरे साथे खुल के एकदम प्रचार करब, खुल्लम खुल्ला। चला ठीक है भाई, यही ओटवा से दबी थोड़ के, नहीं जान ले यार, बहुत समस्या चलती है हमरे। हमारा तो ज्यादा से हम दूसरे के ना पकड़े, तू इनका हमेशा साथे रहे तोरे। चला ठीक है बिरजू भाई, सेक्रेटरी यही तनिक ढंग से बताए दे हमरे बारे में अच्छा अच्छा। बस। तू दिक्कत जिन ले, एको पैसा के जान ला, तू बिंदास रह एकदम। चलत ही फिर आए। ठीक है। काहे गाँव में दुइये जने कॉलोनी आए बा, तो हाय गजोधर के, और क्यों कॉलोनी देहे ना आए ना हम। ठीक है, लेकिन उ 10,000 फिर जिन मांगे, हमका उधार दे दे आज। चला ठीक है, ले ले यार। ठीक है, जय राम जी। कहो गजोधर, गजोधर। हाँ भैया, के है? अरे अधिकारी यही। अच्छा, अच्छा, हाँ, ठीक है, ठीक है। ये बताओ। हाँ साहब। तोहार कॉलोनी पास भय रही? हाँ साहब, पास तो भय रहन। तो कहाँ तक बनी? साहब, बस अब नहीं भाई उठा बाटे। अबे नहीं भरी गए है? नहीं उठू के बाटे और। यार, दूसर की किस्त आई गई है। कहाँ दूसर की आई गई किस्त? तो? अबे पहले तो किस्त आ रहन मैं। पहली आ रही? हाँ। अच्छा, दूसर की अबे पेंडिंग में होए, फिर देखे के पड़े। हाँ। चला। तो ई बतावा, हाँ। एके फोटो वोटो भया है? नाहीं साहेब, फोटो वोटो खींचे न दे। तबे मा घर एकदम तैयार न होइ जे, गृह प्रवेश तक न होइ जे, तब। अरे तो घर हम तैयार कराउब यार कि तोहरे प्रधान तैयार करइहैं? प्रधान के साहेब बात न करे। काहे का? ऊपर से देखा पूरा पैसो ना आया है, वही 20,000 घूसो मांगत है। का कहता? 20,000 घूस मांगत है। 20,000 रुपया? हाँ। कहो, 1,20,000 में 20,000 लई लेता है, तो कै लाख पावता है? और गाँव में बताओ, का उखाड़ लेबे? कहो, सब घूस लेता है। प्रधनवा यार, कहाँ से काटत है? हमरे लगे तक कमीशन ना पहुँचत है। घपला करता है। चला ठीक है, जब पूरा कंप्लीट हो जाए, हाँ साहब। तो बढ़िया से फोटो कह दा प्रधान का खींच के डाल देंगे। ठीक है, ठीक है साहब, फिल्टरो लगवा भेजवा दे। काहे का ईंटवा गोर करवइया है का? अरे घरा जना जना कि अच्छा है बनवाई ना। अरे अच्छा बेकार से हमसे नहीं मतलब है, लेबर का पैसा आए ले, समझा? अच्छा, अच्छा साहब। हाँ, चला ठीक है, प्रधान वैसे बढ़िया आदमी है। का हो बिरजू? एक बात बता दी भाई, सुन ले, अगर जनगणना वाले हो तो ये सीधा लौट जाने, बहुत मारा। भाग ले साहब। अरे रुक जा, हम तो जनगणना वाले थोड़ी है यार, हम सेक्रेटरी यही। अच्छा, सेक्रेटरी बैठा। ये बताओ, कॉलोनी तोहार पास भया है? हाँ, पास तो भया है, लेकिन अबे बनी ना। काहे नहीं बनी? ओमे थोड़ा परेशानी है। अरे तो कौन परेशानी है यार? पैसा जौन खाता में गिर गया है, वो बनावत ना रहा। कहाँ निकाले देता है प्रधान, गिर गा है। ये ना निकाले देता है? प्रधान कहन हमका पहले दे दे निकाल के 20,000, तबे निकाले देबे, हम कह देब ना फिर। ये बतावा, खाता तोहार या प्रधान के? वो ना निकाले देता है, कहता हम जाबे ना करब। अरे हम कहा तई प्रधान को हमर जाए काम ही नहीं है यार, तू बैंक पहुंचा, गप से पैसा निकाल ले। हम अभी तक जनते ना रहे यार। बात करत हा, प्रधान के हैं तो रही है। अरे वो नहीं यहाँ यार, चश्मा हूँ। अच्छा, महारद्दी है, वो जान ले। और तो और, उ कहत रहन, पहले हमका 20,000 दे दे, हमका यार पहले बने उन्हें दे, तब तो ले। का हो, जेहन से ना तेहन से 20,000 रुपया। कहत रहन, ओमा तोहरो कमीशन है भैया। हमार कमीशन है ना, फालतू बकता ही ना करो, बता देता है। प्रधान जी ये कहन कि 10,000 सेक्रेटरी का है, 10,000 हमारे का पहले दे, तब काम लागे। ई प्रधनवा हमार नाम खराब करत है, हैं? कहन तो यह कि ना फिर आइए पास ना होए देब, तोहार रुकवा दे। यक्कौ पैसा लेइत ना हम, ऐसा ना होए पाए। रुका तो बताई, प्रधान का बोलाई थे, तो ही तेल निकाली थी उनका। और जानता है, प्रधनवा 2.5-2.5 लाख वाली जौन कॉलोनिया आए बा, ओके कुछ जनबे ना करता, पूरा खा गया, कुछ देते नहीं। ओमा तोहरो कमीशन न दे हुए हम जानते। अरे यार, हम कहते कमीशन नहीं ले, फालतू वाली बात नहीं, नहीं। ठीक है, बुलाए ला साहब प्रधान का तो। लेकिन हमका ई जिन बताया कि बताए नहीं। काहे का? काहे डराता है? अरे मान लो गुंडा उंडा लगवा देता। अरे रुक बे। हेलो, हाँ प्रधान जी, हाँ हाँ, नमस्ते नमस्ते। बिरजू के यहाँ बुला ले। अरे यही बिरजू के यहाँ आओ। हाँ हाँ बिरजू, ठीक है ठीक है। आओ तो हाँ। अरे यार, हमरे बोलाए यार, शैतान भागत चला है, प्रधान कौन बात यह है यार? लेकिन साहब, हमका जिन बताया, हमार अरे रुका तो रहबे। हाँ, हम गाँव का ही मान ला, दिक्कत होई है, अभी ने कहा था। अरे गाँव के है तो गाँव से निकाल देंगे का? कौन भरोसा, चार ठी लौंडे बुलवाए के तोड़वाए दे तो। इतना दादागिरी है उनका? और का जानता, अब जीत लेती प्रधानिया। अरे आवै तो बताई दवाई हम। कहो साहब, आएन तो हमहू सबका मारे लागेन तो का करबे? अरे शांत रहो यार। जयराम सेक्रेटरी साहब। जयराम, जयराम। और सब बढ़िया है? बढ़िया है, बैठो। का सुनत ही हम हो प्रधान जी? यह सुनबे सेक्रेटरी साहब, हमरे बारे में हमार अच्छाई सुनबे, बुराई सुनी ना सकता राजू। चुप! फालतू बकतई कर रहे हो। हमरे के प्रधान जी बहुत अच्छा हैं। अच्छा है? ई बताओ। हाँ सेक्रेटरी साहब। ई जितना कॉलोनी आए हैं, हम सब में से 20-20 हजार ले कहाँ जाता है अपने मौसी के? एक्कौ ना लीन ही साहेब, सेक्रेटरी साहब, पूछ ले इनका सबका, दीन है कॉलोनी जब ना बनवाता तो हम का करें? अब इनका देखा, सढ़ुआइन क 20,000 के लहंगा खरीद के देता, हेमा हमारा गलती है? कहो बिरजू। अरे यार सेक्रेटरी साहब, ओका उधार इनसे मांगत है ना हम 30,000 रुपया, वो कॉलोनी से का मतलब है उससे? अरे यार हम बहुत हो या पागल, एक बात बता दी, जितना कॉलोनी पास करे है सब काट देबे, एक्कौ न होई ना तोहार कमाई ना और केहू का। अरे सेक्रेटरी साहेब, 10% तोहरो जोड़त ही हुई। का समझे हमका? हमका घूसखोर समझे है का? हैं? सरकार जौन है गरीबन के जौन आटे देत है 1,20,000 रुपया है कॉलोनी भी ना, आ तू हमर सबका पैसा काट काट के का बनइहे बेचारे? फालतू बकतई करे है, प्रधान बना है। साहेब, 10% तोहका लगावत हाँ, तो अपना 15% ले का करे, अपना सीधा ले लेती 50%। एक्कौ ना, एक्कौ कॉलोनी न होए पास, एक तो मान के चला प्रधान जी, जितना पैसा खाए है सब वापस करा पहले। गवर्नमेंट के रुपया है, ऐसे ना हजम होए, समझा कि नहीं? हजम कर लेब साहेब हम, दिक्कत ना है ना, हमार पाचन क्रिया बहुत तेज है। अरे तो पाचन क्रिया तेज है ना, हम एक दरखास्त लगाउब ना, तो तोहार जो पाचन क्रिया वाला अंग है ना, वो बहरे निकलिए गच से। अरे सेक्रेटरी साहब, आप फालतू नाराज होते हैं। कबो आवा हमरे घरे, तोहार सेवा पानी करी। हाँ, ये तो सेक्रेटरी साहब का बराबर सेवा पानी खाए पिए देगा। आप कबो मौका ही ना देन हमरे खिया आवे, कबो आवे तो सही। चला ठीक है, मुलाकात होए, लेकिन इनके से एक कॉलोनी फटाफट बनवावा। ठीक है? ठीक है सेक्रेटरी साहब, फोटोया खींच, उहे कहते सब ने भराए दे, खींच के भेज दी। ये हमारे के ऊपर से आदेश आया है, अगर भाई काम ना होए तो फिर जनता यहाँ बहुत घाटे में जावे। चला ठीक है सेक्रेटरी साहब, आप चलें, जो ना तय। साहेब, हाँ। कॉलोनिया थोड़ा लेट होइ जे, काहे भी नहीं जानता, हाँ? काहे का? या टमाटर लगाए बाटे, यही जगह ये बनाओ, इतनी फर उड़ जाए, बेच ओच ली तो। अरे यार, पाँच पेड़ टमाटर के बिना यार तुम लोग मड़ही में रहोगे यार? का करी साहेब, सब्जी भी नहीं जानते हैं। मर्जी तुम्हारी भैया, जैसे मन करे वैसे काम करो, ठीक है?